लियावइले, ते अनहनिन के मेकअपवा सेक बनाई लगी पावत। लागत बाय बहिनी हमार, मनई खाना पर से खाए के उठ जइहें, अई भतार काटी लोगन मेकअपवा नाई लगाए होइहें। लागत बा यस किहला लोगन गवनवा जइहें, का बताई दादा रे दादा। कुली त कुली बहिनी हमार, वही साथे बूढ़ो भीतर आइली बाटिनी। मने नाई कि बूढ़ पुरनिया बाटी, चली गाना वाना गाई बहिनी, गारी वारी खाना खाता पर के, लेकिन त के बतावा यन्हिन के। जा हमार बड़की जिज्जी, कम से कम आज देहिए पे तो पानी डारी लिया तू। अरे दुई चार बाल्टी से नाई हमार बड़की जिज्जी, ते एक आधा बाल्टी से अपन देहिया करमोई लिहे होतू, मने 6 महीना पे आजु नहाई लिहे होतू त का बताई हमार बड़की जिज्जी, आज गाँव में बराती आइल है, तबो नाई कहलू कि नहाए धोए के तनी सेंट ओंट गमकौआ मारी लियई। आवा, आवा भतार काटी, हमरे लगा पहिले सूंघा, देखा महकत नाई बाटी। अरे भतार काटी लोगन, नहाए धोए नाई है त का से आपन क्रीम उरीम लगाए के सेंट ओंट छिड़क लिहे बाटी। आ किए हम देखा बैठत बाय, हम नहाए है कि नाई नहाए बाटी। जा हमार बड़की जिज्जी, महा फूहर मेहरारू गाय भर में गिनली बाटू। तहा लोगन त बाटू भतार काटी बहुत नीक, नीमन भतार काटी लोगन। चला जल्दी जल्दी, नहीं त अबे कुली बरतिया खाना पर से उठ जइहें, तब का जाई के गईबू। अरे मने वह गाय वाय कुली गवनी पाई जाब गारी। अरे हमार बड़की जिज्जी, उ कुल छोड़ी दिया, ललका बहिनी हम एतना बढ़िया नहाए धोए के क्रीम पाउडर लगवले बाटी, आ जब तक जाए के बरतिहवन के नाई महकाइब, तब तक हमार बड़की जिज्जी कुल हमने के मेकअप सेकअप डांड जाई। हाँ, हाँ, दखिनहा जिज्जी सही कहती बाटू। आ देखा केतना घूर घूर हमनेन के बरतियहवा निहरिहैं, कुल बरतियहवा सोचिहैं, काशी हमार मेहरारू रहतीनी। अरे भतार काटी लोगन, जब वहाँ चलबू तब न बरतियहवन फैसला करिहैं, के सबसे नीक लागत बा। देखे सबसे ज्यादा कुल त हमही के लाइन दीहैं, हमरे है ऊपरा कुल गिरी मुइहैं। हाँ हो बड़की जिज्जी, काहे न तोहरे ऊपरा कुल गिरी मुइहैं, जौन 6 महीना क नहइले हऊ। जा हमार ललका बहिनी, बड़कियो जिज्जी जवानी बाटिन, गोल मटोल के बाटिन, एतना मोट मेहरारू कान के पसंद करी। आजकल सब दुबरी पतरी मेहरारू पसंद करत बाय। आ भतार काटियो, ताकि तनको हवा के झोंका चले और वही में हवा के झोंका उड़ा ले जाए। क्या पातर मेहरारू नाई पसंद करत बाय, सबके मोट मेहरारू चाही। पातरे मेहरारू में त बड़ा दुख बेमारी रहिले, मोटे मेहरारू में कवन दुख बेमारी, सब मोट मेहरारू खोजत बाय। करे मोटकनवा घुघुटाही जुल्फियाही, तन्हे त हरदम मीटिंग पंचायत कइले में परेशान रहैल्या। मनी अपने गाँव मन से बराती वैसे लवटी जाई, बगर गारी सुन ले, त बतावा तन्हन के रहले कवन फायदा बाय? अरे हमारी अम्मा, ऐसन त नाई हमरे राज में होवे पाई। आपन सबका बड़ी बेइज्जती, इंसल्ट होई जाई। चला, चला हमार बड़की जिज्जी, तू ही लेट करती बाटू। हाँ, हाँ, नानी लोगन, हम ही लेट करत बाटी, हम ही तो खब मेकअप सेकअप पोतत बाटी। सीसी के आज मेकअप खतम होई गेल होई लगावत लगावत। अच्छा कुलहिन बतावा, मैं कैसन लागत बाटो? नीक उक लागत हूँ कि नाई नीक उक लागत हूँ? अब ये न कर लिया देखा बुढ़ापवा में, ये देख लिया, जवन के त जवन के बुढ़ावन के ई हाली बाय। अरे बहिनी रे बहिनी, का चाहती है हमारी अम्मा? बाबा के छोड़ के जवैया हऊ का? एक से बढ़ के सब एक बाय बहिनी, का बताई, गाँव में बराती अवती बाय, बुढ़ियो ना का भाव बढ़ी गई बाय। खाली तन्ने है हीरोइन बनी बनी घूमबा। अरे हमहू कहियो हीरोइन रहनी, आज ई बरवा सफेद होई गेल, कहियो इहो बरवा करिया रहल है, कहियो इहो कुल जुल्फिया केहू के जान मारत रहल हवे। अबहिन तबो त तन्हे से निका हमारे चेहरवा मोहरा बाय। ए हमारी अम्मा, अच्छा सही बताया, सही सही बताया हमारी अम्मा, तू अपने जमाना पे कै जन है फिदा करौले रहलू अपने ऊपर? चला बा कुलिन, पहिले गाना गावा, तब बाद में बताइबे कुलिन। आवा चला झट से। देखती हऊ हमार बहिनी लोगन, भतरा काटी लोगन झूठे परेशान रहनी कि हम कुलिन निहरी है। देखती हऊ कुली मनई टुकुर टुकुरी हमही के निहारत बाटे, हम केतना ब्यूटीफुल बाटी। जा हमारी अम्मा तो झूठे परेशानी होती बाटू, सबसे जौन हैंडसम लवंडवा बा हमही के निहारत बाय। जा हमार बड़की जिज्जी, ध्यान से निगहिया पहिले ताका त, कवने वाला तिरछी निगहिया जाती बा, उ हमरे ऊपर आवती बा तिरछी निगहिया। फेंक बड़की जिज्जी अम्मा ललका बहिनी, तहार लोगन त झूठा परेशान बाटा, कुली बरतियहवा त हम्मे टुकुर टुकुर निहारत बाटे, हमारे चेहरवा पक्के पानी का हवा न, यही के नाते तहार लोगन का त चेहरवा करिया गोर होवल करी, लेकिन हमारे चेहरवा पक्के पानी पे ऐसे परल रही, तबे कुल मनैया हमही के निहारत बाटे। अच्छा ठीक बा, ठीक बा, हम कढ़ावत बाटी। तहार लोगन कुछ भी सोचा, भतार काटी, सब त हमही के निहारत बा। गोल गोल स्टील की थाली, बासमती का चावल जी, एक्का चावल छोड़बा सरऊ पकड़ के करब नसबंदी जी। भयल वही भइल नसबंदी जी। है माई पूछिए, बहिनी पूछिए, कहाँ भइल नसबंदी जी? सीढ़ी में एक चावल छूटल, वही भइल नसबंदी जी। और गावा, और गावा, बड़ा नीक लागत बाय। ए सारऊ, और बैठ के खा ले जाई, केतना नीक गावत ही ने चटकोर। अरे हमार बड़की जीजी तो हमरन के चुनौती कुली देत बाटे, तनी और तेज से। गोल गोल स्टील की थाली, बासमती का चावल जी, एक्को चावल छोड़बा कुछ कुछ हऊ, पकड़ के करब नसबंदी जी। हाँ, हमार बड़की जिजिया बस सही कहलू, कुचुर कुचुर ताकत बाटे कुछ कुछ हवन की नाही, नीक कहलू। हाँ, गोल गोल स्टील की थाली, बासमती का चावल जी, एक्को चावल छोड़बा कुछ कुछ हवे, पकड़ के करब नसबंदी जी। हाँ, गोल गोल स्टील की थाली, बासमती का चावल जी, एक्को चावल छोड़बा गमछा हवे, पकड़ के करब नसबंदी जी। हाँ, गोल गोल स्टील की थाली, बासमती का चावल जी, एक्को चावल छोड़बा गमछा हवे, पकड़ के करब नसबंदी जी। माई पूछिए, बहिनी पूछिए, कहाँ भइल नसबंदी जी? आइनस में एक चावल छूटल, वही भइल नसबंदी जी। हाँ, माई पूछिए, बहिनी पूछिए, कहाँ भइल नसबंदी जी? आइनस में एक चावल छूटल, वही भइल नसबंदी जी। ई तो हमार बड़की जिज्जी पता न हमनन के गरिया के वजह से कि हमनन के ब्यूटीफुल के वजह से इन्हन तो उठ उठ जाता है नाई है। का कही जाए हमार बड़की जिज्जी? तनी बच्चा लोगन अवर चुटकार के गावा। खाना बंद करो, खाना बंद करो, सखिया सुनो गारी, खाना बंद करो। हाँ, खाना बंद करो, खाना बंद करो, सखिया सुनो गारी, खाना बंद करो। सुनावा, सुनावा, तोहर लोगन केतना सुनइबा? हमने थका मनका नाई बाटी, खाए हो तबो तोहर बैठ के गरिया सुनत रहब। देखी न तोहर लोगन केतना गरियावैलू। यहाँ का जब बुढ़िए एतना चटकोरी बाटिन त पतोहिए केतनी चटकोरी है, सोचा बड़ी नीक नीक लागत है। हमार त जियरा ई कहत बा कि तीनों जने उड़ा ले चली। ए बाबू, ज्यादा ना उड़ावे के ना सोचा, कहीं हम तीनों चारों जनी मिलके तुही के ना उड़ाई देई। आया बाटा बराती करा, आराम से बराती करा, खाना खा, अपने घरे जा। का हमार बड़की जिज्जी तो लागत बा हमने का मेकअप मारी कराई देई। अरे दादा रे दादा, हमार बड़की जिज्जी चली चला, नहीं तो जानी ला बड़ू जने जानी जइहे ना तो पगलाई जइहे। हाँ हमार बड़की जिज्जी वैसे कहीं नाई जाए देता बराती वराती में गारी गावे। हाँ दादा रे दादा, ई तो लगत बा बड़े नंगे गाय से आल हन बराते। हमार बड़की जिज्जी कुली देखत ही उठा ही नाई मांगत बाटे, लगत बा हमने हन के उठाई के परी जाई। नाही रे ललकी दखिनाही, हमने हारी चलत त जान ले अपने गाय के बेइज्जती होई जाई, ऐसे थोड़ी ना हारी मानी लेवल जाई। हाँ बच्चा लोगन, कहाँ अपने गाय में रोज रोज बराती आवती बाय, भला आजू आई गईली बाय एक बरिस के बाद, तो लोगन गाय ला बढ़िया से। हे बड़की जिज्जी, हम तो भाई देखा चलत बाटी, नहीं तो जानी ले इन्हें नजरियाऊ नहीं है, एक टक एक घिउरी के ताकत बाटे। ए हमारी अम्मा जाए दिया, बरतिहन के मुँहे ना लगाई के चाहिए, आवा चला जाए दिया, अपने गाय घर का इज्जती बाय, एन्हन का का, एन्हन ते बैठ के परल रहिए, हम लोगन के बहुत काम धंधा करे के बाय, और काम धंधा देखे के बाय, चला आवा हमारी अम्मा, एन्हन ते बैठ के टुकुर टुकुर निहारल करिहे। अब हमार बड़की जिज्जी सही बात ही बोललू, आवा चला देखती बाटू, पता न कानी कहाँ का चली आयल बाटे, कुल जैसे लगत बा मेहरारू देखा ले हे नाई बाटे। अरे बहिनी रे बहिनी, का बताई हमार बड़की जिज्जी, देखती बाटू, यह गहकुल निगहिया गड़ाई के बैठल हन दादा रे दादा, जैसे लगत बा अपने निगहिये से कुली हमन इनके उड़ाई दी हैं। बहिनी भला कैले रहनी कि करियवा टिक्का लगाई ले रहनी, नहीं त बहिनी कुल यह ताकत बाटे नजर आइए देते। चला बच्चा लोगन उठी, चला, चला, चला जाए दिया, छोड़ा यन्हिन के। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो कैसी आप सबको लगती है, कमेंट में जरूर बताइएगा। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।